मरबे कर। हाँ, बोला। अरे, कैसे मार दे कतई? बताई? जुल्फिया काट लेबी, जान लो। ज्यादा बोलबू ना, बात। कहो दीदी, हमही सबे कुल काम करी, पतोह बोलाइ लिहिन, आइ गई सबेरइ, तो ओकरे बाद हमही से कहत हइन, "तना ले पूड़ी बनइन आवा, खीर बनइन आवा।" ए, तो बनौतिन काहे न, उनहु बोलाइ ले बनवई। आ इतना दिन से हम तोहरे साथे साथे लपटियान है, अब कहि दू छोटका बनइही काली से, हाँ, तो समझे? काहे ना बनइही? अब तू जेठान है। कब के लपटियान है कहिए से। अब तू आराम करा। हे या देखत हू? गर्मी में मरत हे देखा, खीर बनवावत रहे, एकदम झूर बनवाइ दिहिन। या देखा, ऐसे खीर बनत ह। कहत रहे पातर बनवावा, नाही, हमार पतोह गाढ़ा ही खाए। और जैसे जैसे हम तू पूड़ी इतना नगद नगद बनाए है या बोलाई दे उन्हों देखी। तब उन्हों सोहरवा देख तू काहे ना दू पूड़ी हम तो एक काम करा ना, थोड़ के बच जाए तो छोड़ दहू। अब ये का बनाई ले। दुइये पूड़ी खा ली उनसे, हाँ। बनवाए के देखा कितना सहूर बा। अगर सहूर रहे तो पतौ, पतौ, पतौ करत हिन। और सहूर रहे ना तो तुरंत ही देखाई जाए। खाली वो ठाट बाट में बड़े घर से लई आई हन, कहें कि ना, वो 4 लाख दहेजवा। अरे, हमें लिया के आई रहिन, तीनों दिना नाई रहे ना, तुरंतै मूड़ी नाई दिहिन चूल्हा में हमार। तोहू कैसे करे होइही कि नाई दीदी? अरे, हमें जौने दिन उतरे रहे, वही दिन चूल्हा में भड़का दे रहे। आई हो दादा। 2 दिन बाद। अब ओकरे में जानत हो, जो नोटिया गिने आए हैं, हाँ, थोड़ा, अरे, बड़वार बन्ना पतोहिया इनकर अपने ओरी से। सुनित चार चक्का और चक्का बात दइ दे होत एक के। अच्छा बतावा, नोटिया लिहिन, वो लिहिन, दाब के धइ लिहिन, हम सबे पाए। हाँ, हमें तो चूल्हा पे हम सब नौकरानी बनाए हैं, हम ऐसे के। जरी हम सबे पैसा लेके बैठी ना पुआ, तो जाए उन्हें बनवे खियावे। हाँ, तो हम से इतना सेवा पानी उनकर का करब, डाला दीदी। अब काली से हम लपटिया बनाए का बताए देत है, उन्हीं से जाऊ बनवाऊ। अल्लाह दू ठे बनइही अपन। ते काम करा ना, जा तू छोटकी के बोलाए के लइके आवा, घरे में बैठी होए। जानू, जा लियाई के आवा, हम बाई। तो हम उठ जाऊ, उन्हीं से बनवाऊ। देखब ना हम, तू देखा जाए कैसे करत हिन, होए देबई। ले बनइही, आप दुई पूड़ी छोड़े हैं। हाँ, जा, लियाई के आवत। इनहू गजब बाइन है, बुढ़ियो न पगलान बा, छोटकी पतोह, छोटकी पतोह, हमार सहे का त कौनो दाजइ नाई। हमार सहे का इहो है कि पतोह है न, हम सब उठल्लू चूल्हा समझ लही। जब से छोटकी आई, हमार सहे कदरइ नाई करत बुढ़िया, उही के पीछे पागल भई बा। चलो, हम लबन में बैठे हैं, बहुत इतना दिन परदम रह भऊ। घुघुट्टा जिन काढ़ है। अब घुघुट्टा ना काम आए, हटावा, दइ दे। अल्लाह भरे का एक बनवा पूड़ी। अगर इनकरे आवत होए दीदी, त तुरंतइ बनाई लेही। हाँ। आवत तो होबे करे दुल्हनिया कुल तब। हेतना बड़ा चकवा बनवत हू, मारुति के चक्का। बनवाए खियाए लेही, बूढ़ो जुड़ा जाही। खाली सूरत शकल देखे के बाटी नहीं। दा बेलनवा। न दे त मरतू काहे न? अरे ले तुन बेलनवा। अत पाछन लगबू वैसे ही बेला जाए। अच्छा भरही। दा। कितनी तेज तड़ाक हईन दीदी, नाई कहि पावत हू नाई। कैसे बोलत हो? दा। ये तोर माई सिखाए हैं का? एक तो बड़ा बड़ा चूड़ी पहिनाई देई, कन्नी कैसे बेली। तो का तोर माई छोट के पहिनाई दे होतिन, के बड़ा बड़ा पहिनाई दे रहा? हम सब पहिनाई दे रहे का? अरे तो भरबऊ करबू, पहिले बेली न बू इतना बड़ा का। देखत हू दीदी? अपने मन से बनवाई दे तू, काहेन का बतावत हो? हाँ। कैसे भराए? बैठी रहा। बताई लेबो कुल तो हईन, तब का इनकर सहूर देखबो कैसन बाटेन। आज ऐसन बनाई देम ना, बूढ़ऊ खाई जुड़ा जाई और तुहू से। वाह रे पतोहिया बा, आज सब जुड़ाई। ना दीदी? आज बूढ़क दे दो, खा ले। हाँ, सही कहत हूँ। आज तू से खाई जुड़ाई जाबू। हम सबे जुड़ान बाबू, अरे सहूर बा, पतोहिया। अपने बूढ़क जुड़वाई दो, लबर लबर करत हूँ जौन। तोसे निकाई बनवत ही। हमसे निके बटबई के हो। हमार बूढ़ा खाई जुड़ाई जइही, समझू? ये तू न अपने बूढ़ा के जुड़वावा हूँ। क्या बढ़िया पूड़ी बेली हैं। ले ले तू न, डाल दो। ना? तब का? वाह। ये बूढ़ा के दे दो। ऐसे मारी छप्पस अगर इनकरे मुँह पे रंगई बिदत एक्कौ चीज कम ना होई। थोबड़ा रंग के पियर कइले हइन, पियर पियर साड़ी पहिन, पियरी पहिन के बैठी हइन, देवरानी जेठानी के जुड़वइहीं। का भा दीदी, बढ़िया बेले है। ऐसे तोहरे हियाँ बेलात है? हे बुढ़िया! हमार मम्मी पापा नाई करवाए रहनी कुछ, समझू कि नाई? उहाँ मेरे घरे नौकर चाकर रहेन। नौकर चाकर रहन तो तार माई बाबू भेज दे होतन चार ठे हूँ। हाँ, बुला देत अपना का करबू हाथी? जुबान तो बटबई किही। कहाँ मर गया रा बुढ़िया? हमेशा का करे, वही लग भोगे हैं इनकर। का हौ बुढ़िया, बुढ़िया, चल। हे आ देख बुढ़िया ले पूड़ी खाब, आ देख। इही के मारा कहत रहे न, ओकरे ना आवत। पूड़ी बेले हईन। देखत हऊ का बनैबी? हाँ, देखत है। जलेबी छाने बा। जलेबी छाने बा, ओकरे नौकर चाकर लाग रहत हेन, हम बनवै बदे, तब उ का जाने। तो तोहू नौकर चाकर धइले ना। ए दीदी हो, हमार बाप ने 10 लाख दे बा दहेज, बूढ़ा ले हैं। दहेजवे पे त करे घमंडवे बाटे, तबे त नाई बनवत खियावत आइबे, थोबड़ा। तो 10 लाख लेके आई हुई, कैसे बने? दा बतावत है दीदी। वो दे दे नोटिये खाई, सास पतोह दोनों जने। ला पचौड़ी बनाई दे, छान दे, ओकर बूढ़ा खा ले। ऐसे, ऐसे, ऐसे। ई कुल ना, ई कुल ना, ला, कैसे बेले हैं, ला देखा। ई कुल तो हम खाई पाबू। ई हमरे सबके बस के दीदी ना ने। हम सब भरे हम सब सेके हम ही खाई पाऊ, नहीं खाई तो सास पतोह। केतनी नगद नगद पूड़ी बनाए है, केतनी नगद। या। हुक सिखाई दे बनवई। अब नाई सीखे बनाई, कहे बत का करई? चूटी धइ लेहस धन छिनारी के। कहिए इनकरे आए, इहे पतोह लेके आई हऊ? हाँ, इहे पतोह लिए है। अरे धीरे धीरे सीखब। धीरे धीरे सीखी। अपने ही सीख के नाई आई हऊ, दूध पियत लड़किया हऊ। तमार माई हमें नाई सिखाए रहे न, चला पूड़ी बनवा। काऊ सिखाए रहे इनको दे भी दे? नहीं, इनकर माई सिखाए रहन, खाली जाओ, ओठलाली लगाई के बैठू टोट काढ़ के। मेकअप तेज छोपे हऊ, गहना गुरिया केतना पाएब दीदी। हेया देखा। चुप रह तू, तो हऊ ही लालची में हऊ बुढ़िया के ने। कहो अम्मा, हमार से गहना गुरिया छोड़ छोड़ कुल तिजोरी में लाग कई देहू। अउ एका पहिनावत हऊ। का करे पहिराउब ना? काहे पहिराउबू? हमरो से निकेरा पहिनी। 10 लाख लेके आई बाटे, तब ओकरे बाद गाँव देश का कहे? का कहे? का कहे? 10 लाख देखी कहाँ बा? काहे के देखाई? उ तो धइ लेहू तू। हाँ, धइ लेबै न, का करब? ले ले, बनवा खियाबै। बूढ़ा इहउ कहे रहन कि काम धंधा न करिही, खाली आराम से बैठ के खइही। हाँ, हाँ, ना करे देब, ना करे अरे बाप रे। नोटे के चक्कर में नहीं लिया के आयन, इहे कहीं करे रहन का बियाहवा? और का न कहा कि दुई ठे बाइन पतोह अनन दुनो जने करिही। ओ, मतलब दू ठे नौकरानी बाइन एन करे ना? हाँ, नौकराने हऊ। और तोहे कहत रहिन ना, मोटी है सइन, बेलही पच जइही। सही बा, देखू, देखू, पतोहिए कुल बतावता। मतलब हम सबके नौकरानी समझे हऊ। नौकरानी है। चापू आज पूड़ी। एक काम करन, लेके चला छोटका, हम तो खाए। हाँ, इन्हीं से एक पिसान और पूरन दई दे। हमहू दई दे। हाँ, दई दे। हाँ, ला दीदी। दे लग जाई हम। या देख, मार घपा घपा, हाँ, धोतिया दे। यही सिखाए हऊ? हाँ, खाए पिए ना तो कैसे रहे? सिखाए हऊ, सिखाए है। तहार जुठवा माई हू हू करे हऊ। तहार जुठवा खाए बिना आई नहीं, देवरानी के चलब जूठ खाब। का बा, देवरान जेठान बहिन बहिन हो। अम्मा, बहिन बहिन होथिन। बढ़िया बना है दीदी। हाँ, बढ़िया बना है, खाई लेवा कर। अम्मा, अके तुम खाई ला। ला, ला, दे रे पतोहिया, ला। हम ना खाई। नाही पतोहू जूठ चाप, तू काहे ना? पतोहू के जूठ। ला चापा। ए दीदी, चापा, चापा, चापा। ला, खाई ले। ला, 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 लच्ची की। अरे, तो जरतई मुँह हम दीदी कच्चा ही भर देबू का? भाई, भाई। दीदी हो, ई बढ़िया बा, लच्ची खाई दे। तू खा देवरान ला। माई नहीं थो, नाई देत ही। अरे, खाई ले, आँखी ना देखे होबू। इतना बढ़िया पूड़ी बनाई, क्या तन खाई ले। तू ले खा, ले। अरे बाप रे बाप, ओठललिया चाटी ने आवा त कुल चपोरे बेग झउआ। ओठललिए निहारत। हाँ। पतोहू के जूठ त तू खाबई करबू। हाँ, खाब न का करब, खा। खाब न का करब। हे दीदी हो, रची खिरिए दे तूने। दे, दे खिरिए। दे दीदी, हम लाई लेब ना। बड़ी छरफर पतोह लिया आई हऊ तू बा। आया त पूरा कुकरवई माई लाई बैठबू का? मारब जवन कलछुल ना, पराई जाबू ला। अरे जम्मा ले भथोन लेब का? हट तू, पहले हमें दम खाब। बा, बहुत नगद पतोह लइके आई हऊ, मुस्की मारत रहा। ए, दीदी, रची, हट, हाँ। हट, दीदी दीदी करे है पूरा। अरे, देखो ना खाता है, इतना बढ़िया खियावत है तब। जिन खियाओ, खाई ले खाई, तो खावा पिया का। ला दीदी, गुस्सा जिन। अरे आगी लाग जाए, कुल निपोर दिहिन, जुठार दिहिन, इनका जुठरवा खाब का? अरे आग लाग जाए तहार पूड़ी, लइ जा अपन पूड़ी, हम बनाई खाई लेब। अबे घर में केहू खाए रहा? अबे दीदी खाए नाई रहिन, पूरा भरभंड कई दिहिन। ई कुकुर एस कवन पतोह तू लइके आई हऊ, हमार जीव बिवाइ लेहे बा। ए, तू लाली लिपस्टिक लगाए हो, अपन देखा। दूसरे के बहुत निहारत हो। का खिसी? हेप्पे बैठाई ले। हाँ, यही पे बैठा। हे अम्मा, हम जाब अपने नैहरे जा। अरे बापा रे, अबे कालइ आइन है, तब से चली जाई नैहरे। नहीं, नैहरे काहे के जाए? ऐसे जिन कहा करा, नैहरे काहे के जाबू? हाँ, तब का यहाँ चूल्हा में आग फोड़ब का? चूल्हा में, ओथा में अपन बनाई ही नहीं। का रे दुलहिनिया, अबे तोका न गाँव देश के केहू देखइ आई, न ताकइ आई, तो देश के माई अबहीं सोइ गए। अरे दीदी, बताई, तू ऐसे घूंघट काढ़ लू, तोहे सब देख ले। बहुत नगद पतोह लइके आई है, बुढ़ाई दइए तोहे जुड़वाए। हाँ, जुड़वाए। ए दीदी! हाँ, बोलाए दीदी के। बोलाए, का करही तार दीदी? तोहे पीही, बोलाए कर तू तो देखाई बे छाने नाई है इनो। हाँ, बोलाई ले तूने। दीदियो के कल छुटकी आई दे। अरे का भा काला, खीर खाबू है देखा। एमे कौन पूड़ी उड़ी डाल देहे कुल? ला। ए, ज्यादा बौरा के अब का चुरुकिया उपार लेबई। वही दहे दे हो अपने बूढ़ा बूढ़ा के सर नहीं देखाओ। हे नहीं खाइसे करा ला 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 कहि के। देखाओ। हमसे जिन कहू। इतना मेहनत से बनवत हे कानों में दे दे। ए दीदी बचावा, माँ कानों में लेस। हाँ, हाँ, कितनी बढ़िया बा। देखिए, मेरे ऊपर अच्छा लागे। ए, अम्मा, अच्छा लागता? हाँ, अच्छा लागता। हाँ, ले ली ना। ले ले, ले ले। हाँ, और देखी दीदी। देखनी। इतना बड़वारा घरे खाओ, तबो ना आटत तोहर। हमरे सबके लेहे पेट भरे का तो। नीक बन्ना छटकी, दे, अरे। अब दे। नहीं दीदी, हम पहिनबै, ए पे मैचिंग करे दीदी। ने, ले ले ने। ए दीदी है ये। अरे, अब हम इहो ना दे पउबै। अरे, जा दे तू। सोने का आई। हार पहने हैं, तबो ललचता। हे, ही आपन दई दे। हाँ। एका देखा, केतना मोट का हार बनवाए हैं, हमरी से एकदम जरी गे। युग चला गा हाथी, मोट के भैंसे सऊ, लख लेथू, जोन तू लख लेथू ना, उ आखिन तोरे धस जात है। देखू। हाँ, ऐसे ही कहे, ऐसे। हे अम्मा, हलाई ले रहा, बादे में लेब। और दीदी देखी काऊ पहनी। नंगी कह देबू का दीदी के, दीदी, दीदी करे हो। साया पहिने हो, निकरबू का बहिनी तू? अब ये तो का दीदी, ऐसे काहे बोलत हो? कितना जबर जबर देखा पाए बा। ए दीदी हो, बताई, तू हमार गोड़ हाथ दबावा, हमार बाप तोहे सक दे, और तूहू दबावा हमार गोड़ हाथ। अरे बाप रे, आग नहीं लग जा तो। ए दबाई ही कि नहीं दीदी? ना दबाओ, हमरे लालच ना आए। नहीं तू दबाबू। हे दीदी, बताई, अपने बापे से ना तोका 5000 रुपये दबाओ, गोड़ मजबूत है। सही में? हाँ। संझा का दबावे तोर गोड़ तब। हे दीदी हो, तोहे ने काने में एक दबाऊ। जी, काने में एक दबाए। अपने गोड़ मिजवा ले, तू काहे ना? उ फुसलावा तो तोहे में छोटका, तोहरे अक्कल ना आइबे। करे रे बुतुन की। नहीं दीदी। चुप, दीदी, दीदी। में जाबू देवरानी गोड़ दबावे, लाखों दे तबो न थूकी। हे बुढ़िया कुल करे से ना। यही कह दे तुम बुढ़िया लग रहा है 2 महीना, रह जाए। जबर जबर ओका बनवाई दे दी। दीदी, और हथवा में एक दे। शांत रहू, नहीं तो मुँहा पारा भच्च दतवा एक टूट जाए बूढ़ा के नाई। खोड़हाई होई जाबू। तोहार देख देख के देखा अम्मा कैसे बोलत है ना हमसे। हे कंगनवा दे, तू कहाँ लइ ले? हाँ, आवा है, छुआई दे मोहरम तोरे। ए भाग चला हो, ऐसे पेंट न पड़े अपन। जबर पाए हैं। चिमटा चाप दे मोहना में फट जाबू। तोहार सबके उहे कचौड़ी निसारे। तोहरा निकारे, अबे दुइये दाँत झरा बा। तब देखो, बत्तीसौ न झार देस तबे कहो। हमार भला बोल दे तो कहे। खाली 2 महीना लगाई दे तब देखो। हम जाते ही आराम करे। हाँ, जा आराम करा, जात है। अब बताई, एक गिलास पानी लेके ही ये दुनो जने। हाँ, दुनो जनी पानी दे ही। हम सबे का करे लेके आउबई? वही जही तेल गरम वही मुँह से दवाई घोर के ले आउबई। दई दे तोहरे पेटवा कुल किरौनवा मर जाए। तब दीदी एक काम करू, रात के तोहरे में ना दूधे में जहर मिला के दे दे, पीना हो। हाँ, साफ होइ जाए। हाँ। तू पूरा अकेले राज रजे। तो और का, तू लेबू का आधा हिस्सा? पहिले रसोइया रहा इनकर, और इनकर बस चले तो पूरा सबके जहर देके निपोर देई। जवन पूड़ी बनवत रहिन, ले बूढ़ा, हम खीर खाए ना, इनकर पूड़िये ले जा। मीठ कुल डाल दे। ना, ओकरे आवत बाटे त का करबू? कहा थी हमें ऐसी पूड़ी उड़ी जिन बनवावा करा, हमरे पूड़ी बनाए के सहूर ना आइबे। काऊ बा, काऊ बनाई लेत हूँ। मार तो देहू गबा गब 10 पूड़ी। और हम नाई दू, अबे हम खीर खान नाई रहे। अरे 10 पूड़ी ना, एक्कई पूड़ी खाए, 10 पूड़ी का तन खाए। कहाँ 10 पूड़ी खाए, एक्कई पूड़ी गिनू है। इतना बढ़िया हम सब खीर बनाए रहे, भर भंड कर दिहन। तौने फे बुढ़िया झूरे झूर बनवाए रही। तब का झूर न रहे। ए दीदी हो, ना खाए होबू ना, फिर से बनैले। 1 लीटर दूध लिया, कहीं नहीं भलभला दे। हाँ, 1 लीटर दूधे में झूर। तू से का करबू खाए खाए, अबे तो मोटा ना हूँ। अच्छा खाए ले, मोटाई जाऊ, ये बे तो पूरा जूठ कइ दू, खाई जाऊ ना, लखाई ना। हाँ, हम तो खाई ले, ना कुकुरी के डाल दे। बहुत सही। कुकुरी भी ना उबारू बा, अबे हम सब पौबेन के तब से आज नाश करई तो हई। हाँ, ले। जवन हम ऐसे बासी तेवा से कहा, तू खाए ले, नुकसान न होई, नुकसान न होई, कुकुरी के दब दे। ए अम्मा, अगर जूठ होई, अब का होए? हाँ, और का जूठ ना होए तो नहीं से खाई ना तू सभी अगर खाई हम सब कुकुर ही। तो नहीं तो अपने कुकुरे के, बिलारी के, गोरू चौआ के ना उबई। कुकुर नहीं हो तो और का हुआ? एको अखर बोल नहीं पावत हो। का करी? चपर चपर करत। काहे के बोली? नहीं, हम सब कुकुर ही। बोलत है, छोड़ के शर्म नहीं लागत। एक काम करा दीदी, ऐसे फेंक के ऐसे खाई ना आवा, ओकरे बाद खाए पी के बर्तन माज के हमरे कमरा में आवा तू। का करे, गोड़ दबावे तोहार? गोड़ ना, आवा हम तोहार से एक सेवा करबै। अच्छा। हाँ। हाथ जोड़त ही रानी, तोहसी सेवा ना कराउब। मसक मुसुक देबू तो टूट जाए हमार से गोड़। बताई कैसे गोड़ हाथ मीजब दा? ऐसे, ऐसे मीजब। रहई दे, चल, जो वही बुढ़िया के दबाओ। ई जान ल बहुत तेज तड़ाक बा, दिमाग बहुत बे करे। तोहर चैनिया खींचे बिने। तोहरे तो टपोर रहो। चल तू हर, हमें दम लग जाए खाई। हाँ, जा, जा। तू हमार जूठ खा ले, जा। अल्लाह है, इम तू ही खा ले, तू ले। वहाँ चाप दे वहीं में। ये बुढ़िया और तू यहीं देखा हला कचौड़ी। हला ला नहीं जाबन कचौड़ी, हम ना चाहे में कचौड़ी। तवा पे का आग बुताई गई, रोटी झुराई दीदी, ई लेहे जा ना, दीदी के दे दू, खाई ले। हाँ, लेहे जा अपने भतारा के दे दे, देवर के ले। सझवा कहीं कह दे। अपने मन से धूक दे दे, खाई ले। हाँ, का करई, हम दे दे। ला, नुकसान करत यहीं देखा, जा सटा। कहो ए बूढ़ा, हमसे आई हो काम करवावत हू? भले केहू काम करवावत है, को सभी आए रहिन है, वो कहे बड़े भले झाड़ दी। हम काम धंधा ना करब, हमार बाप दहेज दे रहा, हमसे काम करवावत हू। तो सभी सोचत हैं कि कराई, भले बिगड़ाई देऊ। अम्मा हो, खाली तू परमिशन दे ना, बेलनो लेके उनका कूच दे। उहे करबे करबू तबे ये सब ये। अरे हमसे इतना झगड़ा, इतना मार करे, उनको आए ने खबवा न दे इन्हन। खनवा पियनवा तब कुछ ई कवन पतोह तू से लिया, ये अरे। तोका खाना नाई देता? अरे बिटिया, अब का करी? अब ए अम्मा हो, तोहार दतवा कैसे टूट गया? दतवा ओने नहीं तोड़ नाइन। बहुत बढ़िया दांत बा। अगर हमरे पापा के लगे रहतू, हंस देतू नहीं, तो हमार पापा कहतेन, "देखा तोहार कौन समधिन नहीं है।" तो समधिन है, तो वही के मारे तोहरे पापा के सामने निकली थी। हाँ, अब हमारे पापा के लगे चली जाऊ, दांत चिंगार दे वैसे। कहीं या देखा। चिंगार देबू ऐसे। तोहार पापा कतौ को लाठ है का? बोलावा, बोलावा, देखा निसरी था कि नहीं? अब दांत बोलाई तब तो चपकबू समधिन लगे। अब हम उन्हन के छोड़ के तोहई के ऊ करब, एके जान लिहू। ए अम्मा, हे बेलनो तो का हुर दे। बेलनो, अब हम तोहई के हुर देब। अब उन्हन देखत होई त का कहत होई? ए, आग लगा जाए बूढ़ा, हम तो जात है, तू ही रहा, नुकुरा। निपुरा उ कहे, अब सब जनी वैसे हो जाही तो कहाँ रहब, कहाँ उ कहब, कैसे रहब? उन्हन के उ भड़काए रहे, उ कहे रहे, तो कहा, "एन्हे ले आई आए, अपन बनैही खियैही।" एतै और जरै सुलगै ले आए के बाटी। दा हमार काने में का। कैसन काने में? देबू? ना देब। तो हम वही करी सब। हाँ, ओके देहे बाटू, वही अपन दे। हम थोड़ो देब, मांगे लगे कहाँ से देब? कहाँ से देब हम? ओसे जा मांगा। मतलब इतना दिन हम सब सेवा पानी करे, हाँ। हम सब पुरान होइ गए ना, हाँ, पुरान। भुलाइ गए कुल। पुरान हो गाड़ी गए। कीड़ी निकल गई तब। गाड़ी कीड़ी। अब जब नइकी आई बा त नइकी कोरिस होइ गए। नइके कोरी। हाँ, कजनी का छोटकी पतोह दइ देत है, हर एक बुढ़िया छोटकी कोरी पागल होइ जात पहले केतना हमार सेवा सत्कार मार देहु, दांत टूट तो हम मारे रहे, दांत टूट गया। तोहई दोनों जनी कि ढूंढी आई रहा सूजी तोरत तोरत तोर लिहू। कहे अम्मा जिन खा, जिन खा, कड़ी बा। अरे ननद भेजे रही। ननद भेजे रही, ननद। सूजी के बने के भेजे रही, तू तो चौरे के बनवत हू। चोटा ना दे रही, चीनी के कड़क होइ गई, फोरत हू, दांत ही टूट गया। दा हमार काने में कदा। हम ना देबै कहा। ए अम्मा, काने में जिन दू, नाई बतौबो करा। अरे चुप रहा भतार गाड़ा, तोहइन त नासा ही करता हुआ आई के। आई का दीदी, ढेर बोलत हूँ। राम मोहन मारबे एक चमटा। सुना। नाही त जीना, उही रहो। का आवत ही? हला, हला, ई त और जवन पतोह तू फराड लइके आई है, उहे। का करी? का भा अम्मा? अरे, झगड़ा करत हन, कहत हन, हमें बलवा दे। अच्छा, बलवा दे। बाला लेवे बाला आई। बहिनी, अपने भतारे दूसर मंगाई ले। समझू जौन जुल्फी निकारे हऊ ना, जरिया काट दे वैसे। हाँ, ज्यादा बोलबू, मार ढोलवा दाब दे। दे हमार काने में का। हाँ, रुका, देत है। लेबू? अरे बेलनमा। इहे सिखाऊ। हाँ, जेठान है, हमें चमटा देखावत हईन। काहे के मांगत तो और क्या करी, तहार अगरबत्ती करी क्या? एका जिन बगली आइल हूँ। हाँ, तू तो हमारे जुल्फिया मारबू। तू निकाल ला ऐसे पापड़। तोहरी के नहीं, हमें नाय बनाई बजानू। हाँ। तोहइन गोंडी बनी रहे। हाँ, तब का आई हाँ, ला, नोट पाए हो, ला चाटा, जवन पतोहू आई बा। हाँ, चलो, संझा क तोहर गोड़ ओड़ बढ़िया से दबाए। हाँ, दबाए। हाँ। संझा क दीदी तोहर गोड़ो मसक देब, टूट जाए। हमें नाय मिजुआवे के बा तोसी। हाँ। हट। कैसे छीने तइन जैसे चोट्टिन। तई चोट्टिन, तोर माई चोट्टिन। चोट्टिन तोर माई। देखा, एक बात नाई होता, पीछे रहता ही है। तब ऐसे ही मुँहे लगावा, ऐसे ही अपन मुँहे लगावा, तब अपन उहे छोटी ठीक बा, खोड़हा पाले रहा। पाले बुढ़ाई दइया खूने। हाँ, बुढ़ाई दइया उन्हें ना खूनब, तोहे खूनब, समझू? यही बिदे त आइन हऊ। हाँ, आई है यही बजे तोर मार के निकाल दे। चली जाबू अपने बा, बहुत बढ़िया। अच्छा बा, कुल बताई देत हू। हाँ, हमहू सब सतर्क रहब। खीर उर हम सब मोहे के जुठरबो नाई के है, पूड़ी खाए के हम खपस के धई देस पूरा जुठार के। भले नाई खाऊ, अब पेटो कुरकुरा जो बनाई खाबू। हाँ, इही के नाते तो तू बोरिन दिहू ना। तौर का, हाथिये से फैली जात हू, पहले अपन शरीर नाई देखत हू। पाले रहा। पाले रहा। हाँ, पाले रहा। पाले रहा। काम आए तो हैं। अब हमरे अम्मा के पास आस पास जिन देखाऊ ना, टांग तोड़ देब। ई तोहार अम्मा हईन? तौर के कर? रजिस्ट्री कराए हऊ का? और का? हमार बूढ़ा नाई हऊ हो तू? हई, लेकिन हमरे आदमी के नाई पैदा करू, एक्कै पिरान रहा का? सुना पहिले। हम ऐसे कचरा में से पाए रहू। सुना पहिले रहे। यही भतारक बियान रहू। रहे तोहरो देखा साथ। दीदी, तू ढेर बोलत हऊ बा, एक थप्पड़ धई देब। धई देबू, धई देखावा। रोवा। रोवा। मारी, और लेबू? कहाँ खाई के लोग? हट जा, हट जा, हट जा, हट जा। तो बैठी है माँ बावे, आ, अब हमारे सामने आऊ जी, नहीं तब की मारे झापड़, अब की मारे चप्पल। दीदी। दीदी को। हाँ, हाथी ये शरीर लेहे बाटी, और भेमा गावत है ना। दीदी। एक पड़ाका पाइन भले मारे से, ऐसे मारत ना तो सुधर जात जात। बाप रे, अबे तक तो उन्होंने फाने है, ये गड़बड़, गड़बड़। झटकी मारे चट से। कहो बूढ़ा, ई बैठी है, मरवाई दू तू अपने हाँ, तो का करी? का करी? लाज नाहीं लागत है। एक लाग बाटी नोकरे मुँहे। छोट होई के तो का करे? मतलब उनके इतनी औकात होई गई। एकरे माने छोट ही हुए तो उनसे दब के रहे, तो से सबसे ना तो दब का के। बोलावा? मारे के मारे ना। हाँ, मारे। तो हम चलते हैं छोट ऊपर। हाँ, चले। ए छोटका। चला। यहाँ बता। चलो कि तो मारे का, मरबे करे। हाँ, बोला। अरे कैसे मार दे कतई? बताई। जुल्फी के काट लेबियो, जान लो। ज्यादा बोलबू ना, वहाँ तू गिराई के मारब, समझू? पहले के ओकरे चक्कर में ये पड़ा, ही कटल। तो ही आई रे बचवावे भी ना, एक और चटाका धराई दू। ए दीदी, और मारी। रोहित कहे ओकरे चक्कर में जिन पड़ा। दीदी, ये चला। हाँ, जा। अरे मोरी माई। आज मार याद करे रहबू। भले मारू, भले मारू, बहुत हमार मारे गरियाए रहे। हाँ, और जा पतोहू लगे। चुप रह, पतोहू के लगे न जाई त तू रहबे न आई की हो, त के करे लगे जाई, कैसे पानी दाना मांगी थी? देखू अम्मा कैसे मारे उन्हें। भले मारू। और उनकरे ओरी जाबू तुहू मारे। अरे नाही, हम उन्हन के ओरी का करे जाई? जाबू तार दतो तोड़ दे। अरे चुप रह तू, इहे दतवा दतवा करत हूँ ना, मारे बदे करत हूँ, उन्हन का कही? अबे दुइया टूटी हम मारा पूरा झड़ जाए। हाँ, तो जब उन्हन के ओरी जाब तो तू मारू। हाँ। हाँ। ठीक बा, तब बैठी रह, हम जात ही। हाँ, जा, अपन सोऊ, कुछ किहू जिन। अम्मा हो, रात के हमरे कमरा में गोड़ मीज दू। हम? वाह रे पतोहू, इहे तो बहुत अच्छा कह दिहू। त का करी, ओ दुनो जन सुनबई न करी, त का होए? अरे त हमार मिजबू के हम तोहार मिजब? ई बुढ़िया ना हमसे गोड़ मिजवाए, त का करी, दहेजवा ले रहू? अरे त दहेजवा ले सब पावत है। एक काम करी का अम्मा, समधिन के बोलाए दे ने। हाँ, समधिन के बोलाए दे, हमार गोड़ मिजा करे। हाँ, गोड़ मिजवावे चोखा ही आहू। हाँ। लियावा गोड़वा तोड़ दे। तोड़ देबू। इहे कुल कहत हूँ ना, उन्हन सुनही ताना मेहना मारी। बूढ़ा, तुहूँ ऐसे हऊ, फूकैला जा। फूकैला। अरे, ऐसन पतोह तो फूँक दे, जर जाए बानी। उन्हन नाहीं भले रही, उन्हन नाहीं भले रही त बहुत उभई बाटे। इ त हमहू के दँतवा तोड़ देब, मार देब, पीट देब, बतावा, उहो ओके ओतनी बड़ी जेठानी रही, ओका मार दिहे चट से। बतावा, हमहू कहत बाटे कि मारब, कहत गोड़ दबावे बदे। का भा अम्मा, कैसन चिंता में हऊ तू? का चिंता में रही? अब हमहू के मारत बाटे, कहत गोड़ दबावे के। अरे बाप रे, त का करबू बूढ़ा? 10 लाख लेहे हऊ ना दहेज, त भोगबू न त के भोगे? यहीं बैठा के मारवाई दू छोटकी के, तोर माई बोलनी करी। अब वहाँ जाबू ओकरे माई बाप के कंप्लेंट करे त उल्टा उन्हने चाप देइहीं, केस कइ देइहीं, जानू? तब जाबू बाजार के भाव चढ़ाए रहा। सीधी सादी लेहे होतू पतोह ना, लिया आए होतू गरीबे घरे के ना, तो इज्जत करते, जैसे हम सबे कुछ ना लिया रहे दुनो जनी, समझो? हाँ, अब रोवा बैठ के, जा गोड़ मीजा, तेल ले ले गरमाई के चूल्हा से, जा ले ले मीजा, नहीं तो देऊ के परे गिन के। अब का करी, समझो? मुँहे करिखा लगाई दे, सो रोब न का करब। ले ले। रोब न का करब। तब तो बड़ी खुशी भऊ, चढ़ाऊ, कपारे बैठाऊ, केथक सहूर न गुण, वही हाल बा, 10 लाख गिने तहु। ले लू दहेज, इस बियाह करू, खुश रह। कन्नी का करे लग बुढ़िया, हे बुढ़िया, हियाँ आओ। ला मीजा गोड़। गोड़वा मीजा। गोड़वा मीजी। और का लड़के खेलाबू का हियाँ? ई बदे बोलाए का? उहाँ का कहे सुनान नाई का? सुने रहे। हाँ तो मीजा। सुने रहे, वही दहेजवा लेके आई है, वही के मारा हमसे सबसे कुल करवावत। ए, हट तू। हट तू। हाँ, लियावा हम उतार ऐसे मसक के तोड़ी, हमार तोड़ देता ही गोड़। तोड़ देता। रहे दे मीजई के। रहे दे मीजई के। बोलाइन है मीजे बदे त कहत हइन कि धीरे धीरे मीजत हऊ, जोर जोर, अब जोर जोर मीजत हई ऐसे। हाँ, लागत है तनल खात हूँ, जनात नाई पेटे में तोरे। खाली एतना रोटी तोड़ ले, मरबू सपा सप के ऐसे जैसे कबो पाएन नाई हऊ। पाए नाई है। और तू तोरे मुँह के लागे, पता न पापा मार कनिका सिंगा बियाह कराई देहन। चूल्हा फुकवावई बदे। चला हमार गोड़ मीजा। हाँ, मीजा। मीजी। हाँ, जोर जोर मीजा। जना खाएन ना हुए मीजा तहु धीरे धीरे। हाँ, मीजा अच्छे से। हाँ। अबहीं कहीं मीजे है। हाँ, बहुत बढ़िया मीजे तहु। ई क्या होता? अरे दीदी, तू आई गऊ? आवा दीदी, बैठा। सरक। आवा दीदी, बैठा। चला जना पूछू तो, काहे न बैठब? ए दीदी हो, बुढ़िया त ना मीज पास, तू गोड़ो मीजा। अरे मिजबू न त का करे आई हो? तोहर गोड़ मीजे आई है? तौर का करे आई रहू, लखई आई रहू का? हैसे धइ के ना हैसा ऐंठ देबै। अबे दुई पड़ाका मारू, भुलान नाई यही। एहरौ चट्टस मार दू, एहरौ चट्टस मार दू। तब का और मार खाई बदे आई हो बुआ? तब का बैठावत रहू है? दीदी सही कहथिन, तोरे बाते में ना आवे चाहे। का हो बूढ़ा, ये पतोहू गोड़ दबौबू? अब का करी पतोहू, दहेजवे अरे लौटाई दो कर दहेजवा, दहेजवा, दहेजवा करे हऊ। लौटाई देई? और का करबू? वही करबै करब, वही करब। खेत फेत बेच के अपन लौटाई दे। खेत फेत जाई, बेच के जब पैसा एकर दे देबू त कवन रोब रही, ऐसे देखू जिन। और ले जाओ ना, चुटकाइले से अब लइके देखत अब दे देबै ना, तो हाँ, तो का करे, बियाहवा कइ लिहन तब, गए तो रहिन मो बाबई। गोड़ दबावा दे। हाँ। गोड़ दबावा तब नहीं जाए दे, तू कह दे, तू हम ना करब। तब तो मगन भई रहू, गऊ मीठा लग कहू। हाँ, लड़की पसंद बा। लड़की पसंद बा त का बतियाए रहू का कि बूढ़ा हमार गोड़ दबाबू कि ना दबाबू? मूड़ खोल ला, नहीं हवा लइ ले ना, खोल ला, हवा लइ ले, गरमत होए तोहरे। तोहरे गरमत होए, समझू कि नाई? दबावा, हमरा थोड़ा दबाऊ तू अम्मा। जब गोड़े दबावत हूँ। तोहरो अरे का लइ आवा? हमसे देखा ना जाते, तनी चढ़ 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 करत रहू। जब से ई आई बा, ई एक महीना रहे तो मर जाबू तू। हाँ, मरते जाबे तो, हाँ। मरते जाबे। एक काम करा, एकर पैसा फैसा कुल लियाई के दे, खेत फेत बेच दे, हम अपने आदमी के कह देत हई, जेठौतो के कह देत हई, इनकरे बाप के कुल पैसा वापस दे। जब देखा तब दहेज लइके आई है। हाँ, तब पतोहू तब देवाई देबू ना। काहे ना देवाई देबू? बड़के हमें देहे रहू का एको रुपया? सुना पतोहू, बड़के बेटउआ से देवाई देहू, छोटके बेटउआ। हाँ, खेत बेचवाई देवाई देते। खेतवा बेचवाई देहू। हाँ। हाँ, बेचवाई के इन्हें देबै और इन्हें हटाई देबै। ये हमरे बस के बाहर बा। हाँ, तो आऊ। काम कराऊ ना त पता लागे। ठीक बा। हाँ। पढ़ी लिखी है हम, गंवार जिन समझू। हाँ, तब चट्टे से मार खाई ले गऊ। बड़ी रहतू तो मार ना खातू। ए दीदी, रच्ची कहू मार खाई ले। ए, चट चट जिन किहू, बदनामी तो पतोहू क हमरे जिन आई बूढ़ा, तू लतियाई क्या? हाँ, भले बताओ बाबा। हाँ। ई जिन जाना दहेजवा लेहे बाटी त न बोलब तोहई। अबे तू का देखत हऊ बे? चलते तोसे बर्तनवा मजवाऊ। बर्तनवा ना, अगिया माज देबै। हाँ, केस ना मजबू, डंडो लेके आऊ तब मजबू। डंडवा लेके आओ। अब डंडवा लेके जिन आवा। तोहार हम दहेजवा कुल बेटउवन से दिवावत हई। और जवन खेत कियारी बा कुल बेचवाउब। हाथ दबावा हमार। खेत कियारी बाटे अपन बेचवाउब। हथवा दबाउबू? हम न दबाउब अब। न दबाउबू? अब तोहार पैसा देब। हाँ, पैसा देबू। तोहरे बापे के पैसा देब, तोहई हटाई के तब छोड़ब। हाँ, रुका। देबू? पैसा देबू तू? हाँ, पैसा देबै। का पैसा देबू? तोहू मारा बागी राख डंडा लियाई क्या? हमें छूत जिन, इतना बताई देत हई। हाँ, रुका, आवत हई। आवत हई। हे बूढ़ा। का? बोला, पैसा देबू कि ना देबू? हाँ, देब। हाँ? ये देखा छोटका, ज्यादा जिन मुँह त समझो कि नहीं, बहुत ज्यादा नहीं सर पे बैठ जात हो। तू दहेज लेके हो, एकर मतलब अम्मा के मारबो? छोटका के मार के निकल गया, वही के मारा का? अब आज ताहू गिरा के मारा। गिरा के मारा। ना थोबड़ा पीट दे तबे कहूँ। मराई करे कुल मिले। तू समझे अब पैसा कौड़ी देबे करे के हटावा, नैहरे जा। हाँ। पैसा वाली बहन बड़ी, पैसा तोर ना तलाक देवाई देबे हम, पैसा दे देब तोरे बाप के, समझे? ते का करे, बियाहवा कराई दू? बियाहवा कर ले। सब गुड़हर के आए रहे, सब बियाह ना करे रहा, निकल यहाँ से। हाँ, गाँड़ धोआवे ते तब कई ले। हाँ। धोए हैं? हाँ। रानी बन के सजाए के रखे हैं। ये रही बूढ़े कुल कमी हवे, समझो? हमरे कमी हो पतोहू, हमरे कमी हो, का करी? जब तक बूढ़ा हमको ना बोले थे, तब गोजी गोजी मार के गिराओ, समझू? जैसे ढोकड़िए दबा दे ना, मर जाबू, समझो? हाँ। ज्यादा किलाटी से बोलू जिन। ढेर बोलबू माने अरे तो गिराई मारब, हाँ। समझो? हमसे लड़ू जिन, समझू नाई? थुथुरिया फोड़ देब हम। हाँ, तमाऊ थुथुरिया फोड़ दे। ये पाल कहाँ जाता है रे? तो छोटकी के समझे है का, मार के निकल जाबे? तू हमसे बड़ी हो, देखा, बड़ी के नहीं रहू ना, त बताई देते बा, गिराई के मारब। तो ढोकड़िया दबा देबे, ऐसे मर जाबू, ऊपर चली जाबू, समझे? तब हम फोन लगाई देब अपने पापा के। अपने बाप के, देखी का करथन तोर बाप। का करी तोर बाप? सब जानी थू की लज्जत जैसा ही, समझे? हाँ। तोरे पास बहुत रुपया। बूढ़ा, तू हमारे संग में बहुत गलती किया हो ना, हम जाते अपने पापा को बोला के लिया, जात है। पापा का करी? कहाँ चले? बूढ़ा का गलती करे हैं? हाँ? हमसे लड़ना? काहे के? हमसे लड़ना? तू बूढ़ा के माई हौ का? हाँ, बूढ़ा के माई थबई के। हाँ। आँख उठा के देख उनके तरफ, ना आँख से निकल ले ना तबई के हैं। हाँ, का करी बूढ़ा? हाँ, तो आई छुई के देखाओ हमरे सामने। छुई के देखाओ। बड़े बड़े आन गदहा कहे कितना पानी, वही हाल बा। छुई के देखाओ। अल्लाह, छुई दे है। तोर हथवा से न तोड़ देबे, खिलौटिया से, भाग यहाँ से। तू? भाग जाओ ना, तब हाथ दे। हाँ, चली जाबे करा, तोरे मुँहे के लागे? घर से यहाँ से। कुकुर ना लागे मुँहे तोरे, भाग। हाँ, कुकुर थबे की है। छोटका के मार के निकल गए, सोचा था इन अम्मा को मार के निकल जाब, तो आई ऐसे सर पे बैठा है हो। का करी पतोहू? और ले ले 10 लाख, गिने, गिने बैठ के। हे, सुना पहले। हमें जिन पकड़ा, समझो? सुना, बेटउअन से कहि दे, एकर 10 लाख रुपयवा देवाई दे, एकरे बपवा के बोलाई के, खेतवा फेतवा जौन लिखाए है ना, कुल खारिज कराई देत है। काहे के देबू? एको ना देबे। ना देबू तो उल्टा केस कइ दहू तुहू। चला ठीक। कह दहू कि काउ सहूर बा, काउ सिखाया है, का पैसवे कमात हैं, खात हैं, का सब? चला ठीक बा, इहे पैसवे काम ना देत हैं। इहे सही हो। पैसा लेके आई हैं तो जेकरे घरे तू मेहरारू खाना ना बनवत है। बतावा, छोटकी पतोहू के मार दिहे से। हमरे पतोहू के मार देनी, कुल तू बताबू ना का? तो हम लागू कहे लागू, कहत हऊ। बड़वारे तब देखत हऊ गोर्रात बाटई। एके हटावा। सबके कर्तव्य खराब बा। ना, एके हटावा। सहे जात है, उतना ही सहे जात है। एके ना हटाबू ना, त आग मूत दे। राय दे के ना। उनका मार देन, इनका मार देन, उ तो बेरा बेर बढ़ी जाता। ना बोले फायदा उठावत है।